बहुत जुलुम हो चुकल हमरे संगे, अब हमसे बर्दाश्त न होई। अब शादी से पहिले कहत रहे कि हमरे घरे अइबू तो तोके रानी बना के रखब, अब जोगलवा एकदम नौकरानी बना के रख ले। आज आवा दा, आवा दा, इसके तो फैसला होके रही नदी के गाय। अरे बाप रे बाप, लगत है मामला गड़बड़ बा। कुछ ना कुछ उपाय करे के पड़ी। हेलो, जल्दी घर ले आवा। आवा, दाग के मरी को करना। अरे पानी वानी मिली हो? आवत ही पानी लेके, तो पनिया से जुड़वाई ले, कब्बा से तोरा इंतजार तो करत रहली है। अरे बाप रे बाप, बड़ा बवाल करी का? ला, पी ला पानी। पानी पी भइला, औरो पीबा? तोहरा हाथ का पानी पी के हमार दिन हसीन हो जाला। जब जब देखिला तोहके हमार अखिया दूरबीन हो जाला। यह बकवास सुना खातिर हमार बाऊ 10 लाख तिलक देना, एक ठे बुलेट गाड़ी देना, ऐसन फटीचर आदमी के। अरे काहे गुस्सियात हऊ? गुस्सा इंसान के खा जाला, बीमार हो जाइबू, मत गुस्सिया। इतना ना खिसियाए के चाही। ऐसे में एक घड़ी बहुत शिकायत आवत हला। काहे इतना ना बोली, दिन भरे से नाचत नाचत गोबर पानी कुल करक होला, बर्तन माजक होला, एकदम से नौकरानी बना के रख देले हुआ। हमरे तीन ठे भाई नहीं, तीनों रानी बन के, तू तो हमके एकदम नौकरानी बना के रख ले हुआ। अरे तो हम कमाए ना जाई, कमाब तब न खेबू घरवा में। हमरे दीदी के सास ननद हईन, कुल काम करनी है, हमरे दीदी के एकदम ना उसकौतीन। तू तो एकदम नौकरानी बना के हमके रख ले हुआ। तोहरे कहाँ सास ननद हईन कि बतावा के काम करी? अब तू जब अकेला हऊ त अकेला काम करबू नाही, हम काम करब ला? तोरा जिद घटी ने, सप्ताह कहीं गाँव जवार वाले। आई बर्तन, ला ले जा माजी आवा, दिन भर नाचत नाचत एकदम जीव अकुआ गल हमारा। वो बना के देवा तो खाइला। कहो देवर जी, ई आओ, कैसन बैठा, बैठा, बैठा। ए देवर जी। का भौजी? तू बहुत बढ़िया मेहरारू पौले होगा। अरे बहुत अच्छी है। हम देखल, हम तो गाँव वाली सबको हम सबसे कही रहा, बड़ा बड़ाई कही रहा हम। हाँ, बहुत बढ़िया है तार मेहरारू। अब देखा तू ना, देवर जी। हमें एक खेत के काम ना कर देती, बहुत काम करने के लिए, बहुत। ए देवर जी, ये कैसन बर्तन ले जाऊगा हो? नहीं दीदी, बदला के होगा, लाइको देखा ना, फूटल फाटल बर्तन है। हाँ भौजी, बदला के है। बदल के नहीं आया भाई। कीमत क्या कि हमके बर्तन धोआ के देनी है। अच्छा देवर जी, तार मेहरारू बहुत बढ़िया है देवर जी। हाँ, हाँ। बहुत ही काम करनी है मेहरारू। ई त हमार करम धरम, हम ना करब त के करी? बहुत काम करनी। हाँ देवर जी, मेहनती लगता है, देखई में। बड़ी मेहनती है। हाँ, बहुत मेहनत करनी। ए जी, तू लोगन बैठत जा, हम तनी चाय बना के ले ले आई, पी ला लोगन। जा, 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 जा। देखा लू ना, हमार कितना अथवा करनी। हाँ, ता कितना इज्जत करनी, बहुत बढ़िया तार मेहरारू हईन देवर जी। अरे भौजी, का इतना लेट क्यों हुआ में हो? अरे मजे का गोबर वाला फेंका वाला है, हमार बुढ़िया तैसे लेट हो गल है देवर जी। अगर ऐसे लेट कर लोगी ना, हम बर्तन धोवा लगे थे। नहीं, हम भागल भागल आई है, दौड़त दौड़त। सब देखा था काले से कहाँ दौड़त। हाँ तो दोस्तों, यहाँ आ जाओ आप लोग, देखा है मेहरारू के सही है, देखा।